का करत हऊ? कुछ नाहीं, बैठी रहे, और का करबै? अच्छा, बैठ के तब तो एसी क हवा लेत होबू। हाँ, और का, एकदम एसी क हवा लेत बाटी की। हाँ भाई, काहे ना, बड़े घरे क हऊ तू भाई, और जन्नत में रहइ वाली हऊ। हाँ, ओमे कवन दुई राय बाटइ। त माने कुछ करत नाहीं हऊ? नाहीं, कुछ करत नाहीं बाटी, आराम से खाए पी के सोवत बाटी खाली। अच्छा, अच्छा, सोए के जौन हो, टांग फैलाए के हवा लेत हऊ। और का? हाँ बाबू, ये हम सब काव काटत ही और बाप बेटो के ना बहुत अच्छा ही चाल बाटे। हाँ। तू शांति से करा काम, ठीक बाटे? हमसे कहत रहू कि हम घामे में निकलब त करिया होइ जाब, करिया होइ जाब। आ इहाँ आई तू बजड़ी कटवावत हऊ, फोने कहत हऊ कि हम एसी क हवा लेत हई, मजा लेत हई। हाँ? उठा पहले, उठा तू, उठा, उठा पहले तू आज, उठा पहले, तोहई मारब आज। नहीं। अरे खेतवा कियरिया में, दिन दुपहरिया में, बैला चले जोर जोर है, चला चली खेतवा की ओर, ए रानी, चला चली खेतवा की ओर। देखा यही हो, मना करे सारे के जौन ट्रैक्टर जिन चढ़ाए दाने पर, चढ़ाए जिन, लेकिन तावा लेके आई जही, एकरे बाद एक चपहर देही। हर साल मना करे, हर साल चाप देत हमार दाड़। अब बान्ही बिना मतलब कितना दूर दाड़ बान्ही, इतना हैवी दाड़ हम बान्हे रहे जब धान लगावत रहे, ताकि एके जौन हउवे दोबारा छुए के ना होए। लेकिन देख चपहर देही, जब काट देही तो बान्हे के तो होबे करे। अबे नहीं देखा हरामजादव के, कहे हम खेते में चलत है, ते पानी लेके आओ फटाक से नहीं। लेकिन हम भैया यहाँ 4 घंटा होइ गए भाई, पानी क्या उनकर कुछ नहीं दिखान। इतनी सुकुवार मेहरारू बतावा होइ गई, एकदम जीव उबिया हमारे से। अरे का हो सुदर्शन भैया? का हो? का राजू अत करे बाय? का भा भाई? इतना घाम हउआ और तू आज खेते में यहाँ मरत है। ए राजू, तोहें पता ना हो का? टाइफाइड, मलेरिया, सर्दी, खोखी, डेंगू, डेंगू आ गया हो राजू। अब का करी भाई, अकेल का आदमी है, करे के त परबे करे न, हैं? अब जान ला कि आज 500 रुपये की दिहाड़ी आपन नुकसान करे, तब खेते में खटत है। अब आज सुबेरे संझा करब, त लेट होइ जाए। सुबेरे आवा, काम करत करत भाग के जा, तुरंत नहा धोवा, जल्दी जल्दी खा, भागा कामे पे। एक नाते हम कहे एक दिन काम नाहीं सही, एक दिन हमार दिहाड़ी नुकसाने चली जाए, लेकिन अब पूरा दिन भर काम करब। अब आज दिन भर काम कइले, बिहान जाब कामे पे। चला तनी बचा के करे, एक ठे बात कही, बुरा त न मनबा? कौन बात? भैया भौजी हमें बहुत सुकुवार लागत हिन। अब यह देख ला, गांव के पूरा मेहरारू अपने आदमी के संगे खटत हिन, और तोहार मेहरारू कभौ काम करत के त हम देखबे ना करी। अब भाई देखा, सुकुवार हईन त हईन, एमन बुरा का मानी? त बुरा जिन माना अगर हम गलत बोले बुरा ना माना त सही बात बा। जब एक मुँह देखाई तब त जौन अब पता चले। दुनिया में मेहरारू अपने भतारे के साथे साथे लगी है, दिन दुपहरिया खटी रही है, लेकिन एक एक आए जौन काम करवावे झांके तक ना आवतीन। तो भैया हम कभौ देखे ना रहे तबे कहे, अगर बुरा लगे तो हमें बुरा माफ ना यार, सही बात है, वो सुकुवार है वो। अब यही ब्याह सर है। अरे कम से कम हरामजादी काम धंधा न करवावत है कि बैठी रहते, तब वो सब कहते न, "हाँ भाई, उनकन मेहररुआ साथे साथे लगी हुए।" अब यार धान पका जात है, का करी का न करी, सरवा अकेल का आदमी जो ना समझ में नाहीं आवत है। ऐसन हो, अब इनकर सुकुवारी ने भित्तर करब। अब नहीं लेके पानी ना मंगवाइब, ए नहीं लिया के खेत में खटवाइब, धान कटवाइब, मेड़ा बनवाइब, कुल करवाइब। इनकर सुकुवारी भित्तर करित हम, बनाए खाए फर्स्ट क्लास टांग फैलाई जौन सुतत है ने, बताइत है नहीं आज हम। देखत है, दुआरे झड़ुआ नाहीं लागुआ। खाए घुसुरी है घरे में, पंखा चालू कर फैलाई हवा लेत है। ए घुसुरी, घुसुरी रे, अब नाम बियाह के खाली घुसुरी नाम रखब और चफनी नाम रखब, ये कुल बोलाई। का रे? के चिल्लात बाटा इतना तेज तेज? चिल्लात है? हाँ, सुनत है, इतना तेज तेज काहे चिल्लात बाटा? पनिया लेके आए नहीं? किस पानी ले आई? एस पानी, जौन आ, आ, पानी। तो तोहरे देखात ना बाटे, इतना घाम बाटे, हम घाम में लेके पानी देई? सुलुक जाते का रे? सुलुक ना जाब, करिया हो जाब तब। हाँ? करिया हो जाते तब? और का? इंदर परी है का तू? हाँ। इंदर के परी है इन्हें, सुलुक जाही घाम, ए पानी लग जाही, सुलुक जाही। हाँ, बड़की देखे लायक है ये, देखे लायक रहतीन त और दगनी का करतीन? कैसे कहा था, हम देखे लायक नाई बाटी? केथा लायक बाटो तू? केस नाई बाटी, तोसे ज्यादा पढ़ी लिखी बाटी, और का चाहे? बस वही हो, तू खाली पढ़ी लिखी हो, 10 तक जौन पढ़े हो, बस वही हो, और कुछ नाई हो। तोसे बढ़िया बढ़िया दूधे की नाई चमकत हइन, घरे क दिन भर काम करत हइन, एकरे बाद अपने भतारे के साथे जाए के खेतवा में काम करत हइन, खाद फेंकत हइन, कुल करत हइन। और तू का करत हऊ? तू खाली जौन हो बनाए के फर्स्ट क्लास खाए के, एकरे बाद ऐसे पंखा सामने कई हवा लेत। रोज ता ये नियम बा। नियम बाटे ने? हाँ। जौन बने के दे देते, खा लेता, गाड़ी ले ठूस लेत बाटा ना, अब दे दे, पता चले तब तोहका। करबो करत बुराइयो बतलात बाटेन। माने वही बनाए के दे देत हऊ, उस जगह जीते हऊ तू। हाँ, तो उतना कह देत बाटी, वही बहुत तोहरे खातिर। बहुत बने? हाँ। तोहार चार गुना करत हईन। इही गौवा के मेहररुआ तोहार चार गुना करत हईन, तोहरे न जान ला गोड़े के धोनवा नाई हऊ। होइए अनपढ़ जाहिल गवार होइए तब करत बाटे। हाँ, अनपढ़ जाहिल गवार, कुल पढ़े लिखे है ना, तू कवन ते पढ़ी लिखी है बड़की रे? काहे नहीं बाटी? हाँ? काहे नहीं बाटी? कवन पढ़ी लिखी है ते? अच्छा। कवन पढ़ी लिखी है तै? अरे का बिटिया? हाँ, का बाबू? ले, ले। पलागी बाबू। ले। खुश रह, खुश रह, खुश रह। जैसे ही बाप वैसे ही बिटिया। ए ससुर जो हफ्ता चार तैया पहुँचा है। हाँ, और दामाद जी? जय राम जी की। खुश रह। हे बाबू, पानी ले आई? अरे पानी वानी जिन लिया बेटा, जल्दी चली, जल्दी चली, हमारे समय ना बाटे। चल ना, जल्दी चला, चली चला, जा कपड़ा वपड़ा तैयार हो ना? हाँ, तैयार है। कहाँ जाई? जहन्नुम में। जहन्नुम में? हाँ। तोहे ना पता का यार? देखा दामाद जी, तोहे ना पता हो का? तोहे ना बताए रही कि आज अपने बेटे क माने आवत है। अरे हमें बताई? हैं? ई हमें बताए कि तू हमें बताइबा? के हमें बताए? बड़ा निक इनकर सहूर बताए, ये बताए ना रही, बतावे तू हफ्ता में चार दैया पहुँचा है और लिया ये तू का करवावत है भाई नैहरवा में? नैहरवा में? हाँ। अरे मतलब एकरे भौजी तबीयत खराब बाटे आज 10 दिना से। अरे एके लिया चला, हमें खाना पीना बनाए के दे नहीं। हे बाबू, चला, वैसो भी लेट आई बाटा। चल, चल, चल। ए! दिन भर में तीन चार दे हमें खाना चाहत है। का है? जान ले। जाबे रे? हाँ। हैं? जा, मेरे भौजी की तबीयत खराब बा, के बनाए खियाए? अरे तोहरे भौजी की तबीयत खराब, तहार भौजी बीमारिया है इनका कि मरीज है? सही से बोला। एक्कौ महीना नाई बीतत, हमरे भौजी के तबीयत खराब बा, हम जाबे आई अथा ना नहीं बदे। हाँ, ना ये के बनाए कि काहे ना आई? बोला, काहे ना आई? का करे, बियाहवा कह दिहे तब। बियाहवा करे, मतलब यहाँ रहा जा, मतलब जब नैहरे काम पर न जाए। ना, ये यहाँ रहा, एकरे बाद जब काम लागे फट से न उठाई ले जाए। त और का? हे बेटे, तू बैग तैयार हो रहा, चला, चला। हम तैयार है, चला। नैहरे में कौनो को रखे भी। हाँ। हटा बाबू त, हे देखा, ज्यादा बोला रखे बाटे और तू ओसे जौन कमाई कमाई पैसा लेत है, तबे भाग भाग जाए, तू लिया के जात है। कैसे तोर हिम्मत भई है रे? हमरे बिटिया कैसे बोले बिदा? करे पगला, ए पगला, कैसे हिम्मत तोर भई रे? पागल है हमरे? हाँ, पागल है त। हैं? हमरे रीबी रे, ए पगला, हमरे रीबी तई। हम पागल है रे? हाँ, पागल है तई रे। ए पागल है। कैसे कहे बोल? कैसे कहे, क्या रखे बाटे ई? अरे कैसे ना कही, जब महीना में चार दैया भाग भाग जाते, त और का कही? ज्यादा तू बोलत बाटा अब। महीना में चार दैया के तबीयत खराब होत पहुँचे, मतलब कि तोही के पटाए बा, केतना तबीयत खराब होत तोरे पतोही के? केतना तबीयत खराब होत है? अरे हम कहते सरवा 6 महीने में इनकी तबीयत खराब होए के चाहे, हर 4 महीने, 5 महीने, 2 महीने, 15 दिन में तबीयत खराब, अब ये जात है, अब इनके जाए के बाद वो सही हो जात है। हे बाबू, इनकर बकवास जिन सुना और चला, लेट वैसे होई बाटा। लपटा मारा बाय नाच गिर जाबू हचे नहीं। आज जाइए भाई। जा भाई, का करबा, जाब। जाबू? हाँ, जाब। गोड़ निकाल देखाबे। गोड़ निकाल देखाबे, घर में देखा तोहार कैसे गोड़ तोरी थे। जा। चापब ढोड़ा दे, कुछ जरा होई बाबू। हाँ। चलता है, चलते हैं। चलते, चलते। झोला फोला। अगर घरे में से गोड़ निकाल देन ना, हाँ। तो मुसरा से मार के इनकर गोड़ तोड़ दे। सीधी सी बात। बहुत होई गई नौटंकी। नौटंकी ना निकाल, अब देखा कि कैसे ना निकाली। ऐसे ना दामाद जी। ऐसे ना, केथा बदन कर बियाह करे है राजू? ये खाली बनाई देत हन, खिया देत हन, ताना मारत हन, और दुनियन के मेहरारू बाटन, काम धंधा अपने आदमी साथे करवावत हन, ये कुछ नहीं करवाई, खाली खाना बनाई के वो ताना मारत हन, हम तोहे बना खिया देत हन, वही बहुत बा। हाँ, ना सही करब। कहा था। अरे? सही कहा था, तोहे बना खियाए देत बा, चूल्हे में जरत बाटे, खियाए देत बाटे, उतना बहुत काम करत बा। अरे, हमार बिटिया पढ़ी लिखी बाटे, डीएम बने वाली रही, शुक्र मनाओ तार तोरे संगे शादी बियाह होई है, तू ऐस जिंदगी जियत है। अरे, डीएम ना। खेते फेते में ना जा खटाई। ई जान ला, खेत में खटन जाए। का करे त हमरे लगा कह दे सारे तई। अरे, कह दे, एकर मतलब तू जा खेत में खटइबा, हौदी भरइबा, भैंस करइबा, गोबर कछइबा तू। करवाई, हैं? खटवाई हम तो। उहाँ अपने बिटिया के हम दूबे तक ना छुए देई हो, दूब तक ना छुए देई। वाह भाई, हाँ? वाह। हमरे बिटिया तनिक गोबर लग जाए ना। नहीं, तहार बिटिया फूले पे चलत रही, फूले पे चलावत रहे। फूले पे। जहाँ तक खाना बनावे ना, वहाँ तक घरे में खाना वाले घरे में एसी लगा, एसी। हाँ, खाना बनावत रहे, बन बन हवा होत रहा है, एसी लगवाए है। और हाँ, बाथरूम में यहाँ तक एसी लगवाए दे है। जाने, तो ऐसे ठट गंवार नहीं, बियाह शादी करी, कैसे कराए दे हम? केथा बदे करे तई तब? हाँ? केथा बदे करे रे? हम अगुआ चक्कर में आइए ना, अगुआ के। हाँ, अगुआ चक्कर में आइए, अगुआ के सरवा अगर हमें ना बचा अगुआ के चक्कर में आइए, तोरे अखिया में कुछ गरा का? कि हे ही गरा? हैं? दिखान ना, अनेरी चापे रही। चोर सारे। अगुआ का इतना बड़ा मालूम दे, बड़का जवन गवर्नर, बड़का जवन बिजनेसमैन, बड़का पैसा वाला, बाथरूमे में एसी लगवावत हन। बाबू। अगुआ कहे रहा, तोहे जाजी नौकरी लगे वाला बा, लड़के के शादी बियाह कइ दे। हाँ। लेकिन ये ना जाने रहे, साला खेत में नौकरी लगे वाली बाटे। खुद से पता चला अभी दुख में। ज्यादा हाँका जिन, तू जितने पानी में हम कुल जानत है। का जानत है? हाँ। का जानत है? खुद के लैट्रिन खुदे ना सराउ जात है, हे बाबू, लैट्रिन में हगई। इनके चक्कर में बतावा हो कि बाथरूम में एसी लगवाए है। तक ने जहाँ हमार पतोह सोई बीमार होने, वहाँ तक ने तीन तीन एसी लगाए, भन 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 हवा लेत बाटे। अपने गाड़िया में एक लगवा के टहरा कर। हैं? हाँ। हे बिटिया, ई पगला सगला चक्कर जिन परा जानू। ना जाए दे देब हम। हम जाबे। जाए दे, बवाल कर दे, भगवान जाने। अगर जाबे, नहीं जाबे, जाए, जाबे। एकदम से जाए, दोबारा आइबे जिन करे। सीधे से बात। जाए तो नहीं लिया जा, काम खत्म। तलाक सलाक करवाए के। नहीं, वैसे जाए ना देब हम। को यार, पगला उगला है का यार तू? अरे यार, तू पागल है का? तू पागल है यार। तू पागल है। तू पागल है। पागल है यार। अरे कैसे हे बाबू। पागल है तू? बोला, बकचोद आदमी नहीं थे। तू बकचोद आदमी है। हर महीने लिया, लिया। अरे बियाह शादी एक दाएं दोबारा ना होते, और तू का तलाक देबा, तू एकदम से ले जा। अरे बियाह शादी करे, हट के था बदे करे, भगवान जबे नैहर में टहरी ना, मैया के खाना बनावे वाला, ना देवे वाला, हम अकेले बनाए खियाए, नैहरे गुड़ी रहे। ऐसा ना हो, तू अकेले है, अकेले है, तू बनाए खाए लेबा। हटा बाबू तो। पूरी सब्जी बनाए खाए लेबा, अब और हम का करब? हम का करब? हमार पतोह बीमार बाटे, हमारे टाइम टाइम तीन टाइम खाना चाहत है। अरे तू ऊपर पर आई, हमसे का मतलब भाई साहब? अरे यार, बुढ़ाई अवस्था बाटे, हमें तीन टाइम खाना चाहत है। बुढ़ाई अवस्था तोरे पतोह बा, तोरे बेटवा बा, तोरे और सब बा, हमरे यहाँ के बा, हम त अकेला आदमी है ने। बेटवा चला जात है गाड़ी सर्विसिंग करे, एक बात सुन ला, और पतोह हमार बीमार परी ना, हम जाए ना देबै, सीधी बात। नहीं, अगर जाए तो सीधे लियाई जा, फिर आवे जिन हम लगे। ए बेटा, तू चला हो जाता, एक काम कर, तू तैयार हो तुरंत, बैग से जिन भरा। हम तैयार ही, बैग का करी भरबै, वही हमार कपड़ा नाहीं बाटे। हाँ, अगर न अपने वही हमार सूट बाटे, साड़ी बाटे, ना रे भौजी वाला पहन लेब ना। गाड़ी घुमा ले चला हो। हाँ, जा, ठीक। जा गाड़ी घुमा भैया, जा। हाँ। केकर बात सुनत बाटे तू? ई कहा ना जाए दे भाई, अगर उनकर दिमाग फिर गया बाटे। केरे खोई के बा? जाए ना दे। घूमी बा। हाथ लेके आवा, चला। ऐसे ना दामाद जी, हाँ, हमारा दुलरुआ दामाद है ना, हीरो दामाद है, हीरो दामाद, हीरो। नहीं, हम ऐसे जहाइन दे। कुछ देख भेजबा का? ऐसे ना दे। नहीं, ऐसे ना जाए देब, हम कतई जाए देब। मतलब हम नहीं, फरियाए के जा। अगर ऐसे जाए के बाटे, तब एकदम से जाए। सरवा हमार कितनी बदनामी होत गाँव में, तोहार मेहरारू राजू जो ना टांग उठाए नैहरे पहुँची रहत हमेशा। केथा बदे जात है? कुछ जने तो यह मजा लेते हैं, जौन कि लागत कौनो के राखे ओखे नैहरवा में। अब का करी हम? ऐसा ना होए दामाद जी, 3-4 दिन में पहुँचा देबै, 3-4 दिन में अगर हमारे पतोह तबीयत ठीक हो जाए, 3-4 दिन में पहुँचा देबै। हाँ, जा दे जाना। अरे कक्का चलबो करबे? चलत है। हाँ, जाना दामाद जी, हीरो दामाद, हीरो। 2-3 दिन में पहुँचा देब, टेंशन जिन लो तू। ये का करही जाए के? अरे जइहें मतलब हमें खाना पीना बना के देइहें। हाँ, खाना पीना बना के देइहें। और इन्हें कोनो काम करे थोड़ो हुआँ। हाँ, उहाँ इन्हें दूब तक ना छुए देत। ई जान ले। ये कौन काम करी, खाली खाना बनाए के जाबे देई। अपने भौजी खाना बने खियाइबा और का करब? और हमें खाना बनाए देइहें। जा, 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 निकला, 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 निकला। हाँ, ठीक, ठीक। निकला, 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 निकला। निकला। हाँ। निकला। अपन बने खाई लिहा। अरे बने खाई तो लेबे करब, तार थोबड़ा देखब का? ये गोरब? हाँ तो जिन्ना गोरा ना के खा, हे बाबू चला। चला थई। चला थई, रुका रहा बिटिया। और यहाँ हमें बेटी तू सुनत ही खटावत है बहुत ज्यादा, तू खटावत है। का खटत तार बिटिया? अरे कहा था तू खेते में लिया जाता है, बजरी कटवावत है। अरे खेते में गए होते तब ते खाली बनाए खिया देते हैं, हुप हमें ताना मारत है। जाबो ना करे, करे। अरे हमार बिटिया पढ़ी लिखी बा, डीएम बने वाली रही। अच्छा। जान लो, जाबो ना करे खेते फेते में खटाई। हाँ, बनी इतना खाना पीना बना दे बहुत सही। अपने घरे तक हम ना खटाई तो के हम। हे बाबू। खाना बनाए, खाए फर्स्ट क्लास सो जाए आराम जाए, एसी लगा खाली मोबाइल चलाए। बस उतने काम बा ओके। तार बिटिया महारानी है का? हाँ, हमार बिटिया महारानी है वे। अरे एकर मतलब तोरे संग शादी ब्याह के तो बल भर खटाई बा का? बोला। अब आज आवन दे। अब हे बाबू, कहूँ जात है? चला बेटी, चला। ज्यादा गाड़ी में चर्बी चढ़े थे। ठीक, ठीक, दवा जी। हाँ, चला। खुश रह, खुश रह, चला। चोर सारे नहीं खाना अपने खा लिए ना? हाँ, चला, खाना बना खा ले, हाँ, चला। हाथ बचा। सरवा दाल में कुछ काला लागत है। और जब कामे धंधा के समय आए, वही समय लापता होत है। चाहे तो अपन जांगर बचाए के, जीव बचाए के भाग जात हो नैहरे, चला अब आराम से खाए पी के वही सुतब, यहाँ काम धंधा ना करे खोए। का फंस गए हम बियाह कइ के, बियाह कइ के फंसिए सरवा। अपने हाथे बनाई, अपने हाथे खाई। कि जौने मेहरारू से हमार बियाह होइए कि नौटंकी बा, आज पता नहीं क्या सिस्टम चली रहा बा नैहरे में, कौनो से फंसी बा, का करत, का नाहीं है, कुछ पता ही नहीं चलत है। जब कौनो काम पड़े, चला जइहें आनै। ई न कहिहें कि कौनो आदमी लगवाइ दी। औरन ओन बड़की मलकिन बन जइहें, "भौजी हे बनाइ दा, भौजी हो बनाइ दा।" आइक हमरे कपारे पे टांडव करिहें। भौजी हे नाहीं करतिन, भौजी हौ नाहीं करतिन, पूरा दिन हमार उन्हें के ऊपर बीत ही जात है। ए काका। का बच्चा? हाँ, चल बे, पकड़ा, तब हम जात हई। हाँ, ठीक बच्ची, चला, चला घरे। बहुत सही करा, जन हमें समय दे दे तू। हाँ, ऐसे समय दे दे कर बच्ची, चला, जब बुलाई, ना फोन लगाई के, ऐसे चला घरे, जब कतो जाए आई गेन मलकाना दिखावे। चला बच्ची। का है? ई कैसे झाड़ू मारत हो लबलबाई के? ऐसे मार जात झाड़ू? मारत तो है, मारत तो है, और कैसे मारी? मारत है, वो आधा कचड़ा छोड़े बाटू, मारत हो। कहो बाबू, ई पतोह लियाई बाटे, जौन जबान लड़ावत बाटे। का रे हे रे हे, कहाँ जबान से लड़ाए रे? हाँ, कहाँ जबान लड़ाए रे हे? बताओ, हम बिल्कुल जबान लड़ाई बे। हट! अरे, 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 का रे हो? हे बाबू, कुल छोड़ा, काउ करे बा कमो, चला कइ लेवा जाए। बिटिया काटे रहा बजड़ी। हाँ, तब चला ना। लेकिन आज ना कटे। तब? बिहान सोमवार हो रे, सोमवार बढ़िया दिन बा, सोमवार से ने बजरी कटे शुरू हो जाए। हाँ, चला। ए, लेकिन एक बात आऊ। हाँ। हाँ, आज खाद फेंके रहू है, खाद फेंके, खाद। चला, फेंक लेवा जाए खदियो। हाँ, चला, चला, चला और फिर। सुना, सुबेरे उठ जाओ, तैयार हो जाओ, ठीक बा? पूरी सब्जी बनाई दू। हाँ, तो बिटिया चली खदी फेंक दे। हाँ, बजरी काटे तू चली आऊ। हाँ, चला, चला। फिर लड़ा, फिर लड़ा। चला, जाए दे, चला। पेटहन कतौ के, पेटहनिया चली आए पेट धोई के। सरवा बियाह करे कौन फायदा? खाना हमही के बनावे के होत, बर्तन धोए के पड़त। धत तेरी की। अरे का हो भैया, कैसन इतना लेट दतुअन करत है? खेते ना जाए को का आज? का करी भाई, खाना बनाए रहे राते, जौनो खाना बनावे में लेट होइए, खाए पिए में जौनो सुते में लेट होइए, अब नींद जौन अगुए लेट खुली। कहो आज भैया, खेते में जाबो न करब, न कमो जाबे। भौजी चली गई नैहरे का? कैसे इस तरह पूछत है बे? ऐसा लगा जैसे भाग गई। ए, गई, आए, आए ओकर बाबू लिए गए। अगर बुरा न मानत भैया ने, एक बात बताई। कवन बात बताइबे? हम्मे लागत न भौजी के नैहरे में कौनो चक्कर चलत हो, तबे इतना जल्दी जल्दी जात है न, और कौनो काम ना हुए। जानत रहे, जब तू धीरे से बैठे तबे हम जानिए कि ये तू बोलबे करबे। ए ससुर, उनकर बाप लिए ही अपने बिटिया के जौनो ले जाए केहू चक्कर चलवावे बदे। अकेले अगर उ जाते, भाग भाग चोरी जाते, त हम मानित हम केहू चक्कर चलत है। अब आवत ओकर बाप ले आई जाते, ये तो मऊ ना समझ पावत है, केथा बदे इतना जल्दी जल्दी ले आई जाते। अब कहाँ तक हमरे जौन पतोही तबीयत खराब बा, खाना बनावे बदे ले आई जाते। अब भैया हमरे अंदर शंका रही, हम बताए देब, तोहार मन तो ना जैसन चलब, ना सोचा। चलब। ना, ऐसन कौनो बात ना हो। कितना कौनो भी बाप रे अपने बिटिया के थोड़ी जौन मन दमन काम करवाए बियाह शादी करे के बाद। सरवा बात का है? चला। तोर खेतवा जोताई है? अब्बा कहा हुआ ट्रैक्टरे बिना जात है। बस कर जो। आखिर बात का है? इतना जल्दी जल्दी लियाइ जात है ने, इतना जल्दी जल्दी जात है। हमें तो नाहीं लागत इनके रे पतोही की तबीयत इतना खराब होत होए। और अगर पतोही के तबीयत खराब होत रहत है, तो उहो कभी काल फोन करत, बतियावत, "दीदी, हमार तबीयत खराब बा, आवा जौन हो, ऐसे वैसे।" उ कभो फोन ही नहीं करत। अब कहथिन कि हमरे तबीयत खराब है भौजी के, ओ वही हम कही हमरे पतोही के तबीयत खराब है। एक काम करी, आज चली देखी बात का है, उनकर तबीयत खराब बा कि नाई बा। अब ये का करत हैं, खाना बनावत हैं, कुछ और करत हैं, का करत हैं, का नाई करत हैं, कुल पता करब आज। चली सारे के ही लागे, खाना पीना न बने, काम धंधा एक्कौ न करब। अब पहले पता करब, देखी आखिर बात का। जल्दी जल्दी आवा। हे बाबू, जल्दी जल्दी चला, देखा इतना धूप होए वाला बाटे, अब न कट पाए, ज्यादा दोपहर सोई, कटू न पाए। 10 बजे उठा जाऊ त का होई? ना, हमसे जल्दी जल्दी देख। बनावत रहे तब लेट होई गई। एक जने से देखत बाटा, खटाई से चल नहीं जात बाटिन। वाह भाई वाह, बड़ी खटनियार देखात हौ। पता न अपने घरे करबो करत हो कि नहीं। हे, हट, हट। तैके एक दाना सौदा करिया, हमरे पीछे जबान जिन लड़ावा कर। त काल जबान लड़ा थेले से? एन हमरे पीछे का करे पड़ी है? अरे तोरे पीछे भाई, तो बतावा, अपन हमार बिटिया अपने घरे काम छोड़ के यहाँ आवा, कटवावे आवा जा, तोरे से जबान लड़ात हो तू? हाँ? चला, अब खेत में देखी थे। चला बाबू तो। आओ जल्दी, जल्दी आओ। अरे राम रे। दा बाबू, हम काटी। हाँ, ले, ले बेटे, काट, काट। हटा। काट, अगोर से काट, अगोर से। तू साइड से खड़ा हो जा, हटा। हाँ, काट। ए, देखत का है? देखत का है तैं? हाँ? तैं पगले घरे का है तक रे? हटा बाबू। सहूर ना हो काटे कूटे के। हाँ? अब वहाँ देखे, हमार बेटे ने कुल काट के ले रख दे। इतना खेतवा में कुल काट के ले रख दे। और काल देखा थे, काल जब खाद फेंके गए तो ऐसे करके गड़, गड़, गड़ कांपत रहे, लेकिन हमार बिटिया दना दन, दना दन फेंके, फेंके चली आए। जाने? है देख। अरे गवना करा के काहे, गवना करा के काहे चली गइला झरिया संवरिया हो, हो संवरी। का हो? अरे पालागी पाहुन। मस्त रहा, आगाही मारत है, देखत है। अरे का बताई पाहुन, अगले साल पिछार होइ रहा। अच्छा। यहाँ ते सोचत है ना, पहले ही बोए खतम करी सारे के। अच्छा, एक बात बा। का? खेत चारों ओर जोताई है ना? खेत जोता हो गया है, कितना जने बोआई गया है। नहीं, नहीं, सही है। पहले ही बोई दे, वही सही बे। जहाँ सरवा पिछार होइ जात, चापत पाला एकदम चुचुक जात है। यहाँ ते पहले बोई दे ना। नहीं, बहुत, बहुत बढ़िया करता, बहुत बढ़िया। तो कहा थी पाहुन, बड़ा दिन बाद आवत है। अरे भाई, हम त अइबे न करा रहा होइ जाने, हमें यहाँ आवे कौनो शौक नाई लगा। इ तो जवान आवे का, धाई धाई दौड़ के आवत हन, महीना में तीन तीन दइया, चार चार दइया, कहत हन, "हमरे भौजी के तबीयत खराब बा।" वो आज ठान ले, हमके चली देखी इनकरे भौजी का बा, कैसे इनकर तबीयत खराब होत बा। केकर तबीयत खराब बाटे? अरे, हमरे मेहररुआ के, भौजैया के, और केकर? उनकर तबीयत खराब बाटे? हाँ। अरे नाही। अरे भाई, तू ही गाँव का, तोही नाही पता बे। हमें खूब पता बा, तबे का थी ने। अबे कलिया समोक देखे खाद फेंके जात रहिन। उनकर भौजी? हाँ, और का बे, 1 घंटा पहिले देखे है। हसुआ ले जात रहे बजड़ी काटे, खेतवा जो ना बाटे हमारा, हाँ। वहीं गइन बजड़ी काटे। वह सथवा रही है? हाँ, और का, और रहन, तोरे बुढ़ऊ रहन। खदिया, खदिया कलिया के के फेंकत रहा? उहे तोरे बुढ़ऊ रहन और तोहरे जने रहन और मतलब भौजी रहन। ओहो, बारे देवी, एसी में रहत रहिन है। अच्छा, केहर रहिन बजड़िया काटत? उहे जन खेतवा ना बहावे वाला, हाँ। गदलहिया वाला, उही बाटिन। अच्छा, हाँ, जौन रस्तवा बा, हाँ। वही जाए का हो रहे? हाँ, उहे, बस ए बगल चल जा, वही पहुँचबे करबे। चल, अच्छा, ठीक बा, तू अपन काम कर ले। ठीक। हाँ, चलो, ठीक बा। चढ़ के जाए न पाए, उतर चली। चल तो अच्छा। हाँ। हाँ। हाँ, काट बेटी, काट, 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 काट। अरे। हट जा ना, कई हंसिया अपने बिटिया खातिर खरीदा, हमरे खातिर खरीदा ना, अपने दांतों के काटी का? हाँ, काट, दांतवा काहे नहीं खरगोश? हटा बाबू। हाँ, हाँ, बैठा ही, तूने काटा। बैठा ही, काटा, काटा। और ए, आई बाटिन हाथ झुलाई, खाली केतकिन काटबू? तोरे दतवा काई काटब, दई दा मुँह। कहा अच्छा ही लड़ा दिन हमरे बिटिया तू। काटे काटा नहीं ते। काट बिटिया, जल्दी काट, जल्दी काट। 12 बजे तक काट दे, बाबू। 2 घंटा काट खटाई दे। हाँ, काट। तै देखा था हमरे लड़का ज्यादा पानी है, तै रे। ए बिटिया। का बाबू? तनी जल्दी जल्दी काटा, आ देखा धूप होता, धूप। का बाबू, कहाँ धूप होत बाटे? काटा यार, देखा ना, पूरा कट जाए के चाहे। धूप ऊप ना देखे बाटे। होए दे धूप। काटा, काटा, जल्दी करा, घरे चले के हुए। घरे इतना जल्दी न चल, जब तक आज पूरा कट न जाए। ना, ठीक है। हाँ, ठीक। वाह भाई वाह, धूप नाई देखे के बा, धूप नाई लागत है। अब घरे कहा तनी हम करिया होइ जाब। हाँ, त नहीं, ऊ मार मारब ने, ऊ मार मारब, मारे के बाद ही छोड़ि देब। ऐसे नाई, मजा ले। फोन लगाई देखी जो लोग का कहत है, कितना उड़त ही। आज त मजा आए आज। हे बाबू, उनकर फोन आवत बा। केकर? उन्हीं, उठाई? उठा, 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 कह दे, बहकाए कुल, कुल बहकाए दे, कुल बहकाए दे। हेलो। हाँ, का हो, कैसे बाटिन तार भौजी? ठीक बाटिन अब। अच्छा, ठीक बाटिन? हाँ। अच्छा, का करत हऊ? कुछ नाहीं, बैठी रहे, और का करबै? अच्छा, बैठ तब तो एसी क हवा लेत होबू। हाँ, और का, एकदम एसी क हवा लेत बाटी की। हाँ भाई, काहे ना, बड़े घरे क हऊ तू भाई, और जन्नत में रहइ वाली हऊ। हाँ, ओमे कवन दुई राय बाटइ। त माने कुछ करत नाहीं हऊ? नाहीं, कुछ करत नाहीं बाटी, आराम से खाए पी के सोवत बाटी खाली। अच्छा, अच्छा, सोए के जौन हो टांग फैलाए के हवा लेत हऊ। और का? हाँ बाबू, ये हम सब काम काटत ही और बाप बेटो के ना बहुत अच्छा ही चाल बाटे। हाँ। तू शांति से करा काम, ठीक बाटे? तू काटा पहले जा, तू आगे रगड़, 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 आके आँखी में। हाँ, आए बाटिन। वीडियो काट, वीडियो काट, वीडियो काट। चला। के का बाबू? का दमाद जी? का हो गइल बा, का हो? दहरिया। ए बाबू। दमाद जी? ए बाबू। एसिया के बटनिया कहाँ बा? तनकी और तेज कइ दे, तनकी और ठंडा आवे लागई। बटनिया कहाँ बा? बटनिया तनकी तेज कइ दे। कूलरवा के बटनिया कहाँ बा? हे बाबू। कूलरवा के बटनिया कहाँ? तनकी तेज कइ दे, एकदम आन्ही के नहीं हवा चलइ लागई। भगवान तेज करिए। का हो? चफना? ए चफना! अरे, एसी क हवा लेत हऊ तू? हैं? हमसे कहत रहू कि हम घामे में निकलब त करिया होइ जाब, करिया होइ जाब। आ इहाँ आई तू बजड़ी कटवावत हऊ, फोने कहत हऊ कि हम एसी क हवा लेत हई, मजा लेत हई। हैं? उठा पहले, उठा तू, उठा, उठा पहले तू आज, उठा पहले, तोहई मारब आज। नहीं। नहीं। ए बाबू, बचाओ। ए बाबू, बचाओ। हे जीजा, छोड़ ना। तोर ससुर है, देख बच्ची, तोर ससुर है, हमें ना मारेगा। एरा हो, एरा, एरा, इंदर परी, इंदर परी, एरा, इंदर परी, एरा। नहीं बाबू, बचाओ। तोहे जब हम कहे पानी लेके आओ खेते में, अब पानी जब ना लियाओ तो कहे तो कहो हम खेते में आइब तो करिखा होइ जाब, जल के राख होइ जाब, भभक जाबे, हैं, करिया होत रहू। अब यहाँ आई तू खाद फेंकत हऊ, अब तोहरे घाम नाई लागत है, बजरी कटवावत हऊ। बोलबू, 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 तोहरे बोलबू, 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 एहरा बा। तोहूँ के मारब। ए जीजा, हमार कौनो गलती नहीं। केतना तहार तबीयत खराब होत बा? केतना तबीयत खराब होत तहार? देखा जीजा, हमार तबीयत कहियो ना खराब होत है। एन दीदी ना, वही घरे से बहकाई के आवत हिन। अइया ये पूरा काम करइया, गेहूं कटइया, आलू बोइया, खाद फेंकवइया, बजड़ी कटवइया। अब देखा ये बजड़ी कटवावत है। झूठ बोलबू तू का मारबो करब। एन तो हमरे ऊपर तांडव मचाए देते हैं, तांडव। हमसे जबरी कुल चीज बनवाइया और अपनो खाइया, खाली बाहरे काम करिए, घरे कुछ नहीं। बाबू बचावा। अब मारब ना। तोहई घरे बताई। और ए बबुआ, ई अपने बिटिया की तरफ से अब नहीं देखा, हमारा ऐसा नाता टूट गए। नहीं, नहीं, नहीं। नाता टूट गए, नहीं देखा है तू, हम रखी ना सकीत। इतनी नौरत मेहरारू हम ना रख सकीत। ए जीजा, जिन मारा। मारब ने, मारब ने। अब इन्हें रखबे करब। इन्हें रखब ना हम। हमार हीरो दामाद, खटत, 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 खटत मर जाते, ये पानी ना देगे ना, यहाँ जौना नैहरे में खटी रही है। ससुरे में मजा, नैहरे में जौनो घिसक्का। हैं? मैं तो आरती उतारूँ अपने दामाद जी। मैं तो लाते से मारूंगा, मुंह तुम्हारा फाट जाएगा। थोड़ा हट, हट। नहीं, नहीं। जवान लात मारा, फाड़ गया थोबड़ा तो, छोड़ा मत, छोड़। बते सुना। नहीं, नहीं। तू लिया जा, तू लिया जा। ए, हमरे घर तू जी ना जा। हम चलब। हे जीजा, ऐसन जिन करे ना, दीदी कहाँ जाइए, अब तो उनकर शादी ब्याह। हाँ, अब मजा आए। अब समझ में आए जइहीं कहाँ। हम दादा बने वाला है। नौटंकी से एकदम तंग आइ गए, हमार गाँव पूरा बदनामी होत है, तोहार मेहरारू एक नंबर के। छोड़ बे, छोड़, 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 छोड़। ए ना, अपने घरे कुछ नहीं करते। खड़ी हो। ए, खड़ी हो। दामाद जी, दामाद जी, लिया जा। लिया जाए? हाँ। लिया जाए एक ही शर्त पे। कौन शर्त बतावा? ये खाना बनाई, हमरे साथे खेते में कामो करही, एकरे बाद हमरे साथे चलही, जौन बाहरे जौन काम करी थे, वो करही। हाँ, कुल करी। हाँ, तो करबे ना, करबे ना, करबे ना। बाहरवा करवाई, जितना हम काम करब, उतना तोहू करबू। तब चलबू, ना करबे ना? तब जा, जा। अरे, अरे, जीजा। नहीं, ना करबे, तो ना करबे। करे, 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 ना करबे। करे। हमरे लगे पैसा कौड़ी ना, दोबारा शादी ब्याह करे भी तो चल जा। अब आओ, पकड़ा ने, पकड़ा। करब। करे। जौन कहबो कुल करब। करबे ना? हाँ, तार गाड़ो में के जा। चल, अच्छा हो, पता चल कि ते कितना काम करत है। बहुत काम परा बा, चल, बहुत काम परा बा, चल। धान काटे के बा, धान झुरात है, धान झुराए गयो एकदम, कुल झरत है, ओके काटे के बा। और चल, और अच्छी बात ये है, हम कामे पे जाब, जब तक घरे रहबे, बनाए खाए दिन भर खेते में, दिन भर, जब तक के 10 बजे, 10:30 बजे तक के घाम नाहीं लागत है, तो आराम से काटे दिन भर। चल, चल। अरे बाबू, बचा। चल, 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 बहुत अच्छा। चल, चल। मजा आए। चल। बहुत हुकुम चलावत रहो ना, अब तो जा हम बाद में देखब। चला, आवा, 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 धान झुरात है। करे हे रे, हे कुलछनिया, तै के नाय पचारे, काहे ते कुल बताए हे? क्या साबित ते बताए रे? आय बोल। हमरे जियरा क नाश करत रहिन। बजरी कटावत हन, आलू बोवावत हन, गेहूं कटावत हन। और का? और का? और का? हाँ। इतना त हमार बूढ़ा हम्मे ना सास में रखत रहिन, जितना तोहर बिटिया हम्मे रखत रहिन। हुकुम चलावत रहिन, तांडव मचावत रहिन हमरे ऊपर। पता न सरवा कहीं कहाँ, वो ददलवा सारा आए तनी कहाँ से, कौनो इन्फॉर्म करेन ओके। भले आन, अब हिस्सा। लइका आवा बुढ़ऊ।